ला दिखा जल्दी। साले, है का एकदम, हाँ? का बा गुरुजी, लिख के तो आए ही। ऐसे लिखा जात है, हाँ? गाय बनाए दे है, एकरे अंदर निबंध लिख दे बाटे। ये लिखा जात है निबंध, ऐसे लिखा जात है गाय पे निबंध। अरे गुरुजी, आप कह रहे हैं कि गाय के ऊपर निबंध लिख के आवे का है, तो हम लिख के आई। साइकिल खड़ी है, के मतलब स्कूल ना आए के का है? अरे हे, हियाँ आओ। ये चोलरी यहाँ घरे में। का भैया? का रे, स्कूलो काहे ना गए? अरे भैया, बारिशिया ना होत रही ही। बारिशिया जानत हो, 1 घंटा पहले न बंद होइ गए। अरे हाँ, याद आ गया। वो भैया जानता, कल ड्रेस धोए रहे संझवा कहीं ना, टारे भुलाइ गया भाई, भीज गया है। भीज गया है, टारे भुलाइ गया, वही बताओ पहले, बिना ड्रेस का ऐसे चला जा, तो का एक दिन में भगा दिए का? हाँ, भगा देंगे भैया, जौन आटे बहुत खराब मास्टर है, कहिए जब तक जौन पूरे ड्रेस में ना उबे ना, तब तक हिले ना देते हैं। तू जा स्कूल है बिना ड्रेस में, अगर कुछ कहिए तो हमसे बात करा जा, जा। अरे भाई, अरे हाँ, और एक चीज, साइकिलियो पंचर है, अगर पैदल जाब तो बहुत समय लाग जाए। ससुर के नाती बहाना, बहाना स्कूल न जाए खोया, रोज रोज साले कुछ न कुछ तू बहाना जरूर मारा तू। हम कुछ न जानी तो आज तोका स्कूल जाए के, आज जाए के। अरे भैया जाए, जब समय ओवर हो गया, हम कहते बिहान से बिना कहे यही जान ले तैयार हो जाब, अपने आप चलो जा करब। ओवर भले हो गया, 1 घंटा लेट बा, एक आध क्लास छूट जाए बस, और तू पूरा दिन पढ़बू। अरे तो का अब छुट्टी न कैली त का हो जाता है, बताओ, बताओ। का करबे छुट्टी के, बताओ, का करबे घरा बैठ के, का करबे बोल? भैया, बोल। धान ओन अगर निरावे को चला निराय ली दोनों जने मिलके ना। नहीं, धान ना निरावे, हम निराय लेब, ठीक है ना? तोका साले पढ़े भेजा तो पढ़े जा बस, कौनो बहाना न चले, स्कूल जा। जात है। ना तो उठाई डंडा तो जाबे, डंडा उठाई। नहीं, जब जात है तो का करे घर में आता है। हाँ, एका ले जा, रास्ता में उसे बनवा ले, हाँ, मन का है, ना तो पैदल जा। हम एकर ना लई जाब, चली उतना बड़ा बस्ता ढोई और साइकिलियो ढोई, हमसे ना होई, हम मेरे सर एक झाप ना, बस्ता उठा भाग स्कूल। तुम बहाना कइके बैठी बैठी, बारिश हो गया है, साले। यार भाई, आज स्कूल जाए बिल्कुल मन नाई ना यार, ये जान ले। हमार खुदे ना मनावे। हाँ यार, उ जौन जल्लाद मास्टर है ना, का बताई यार, उ जौन आटे मोहे से कम गोदी डंडा से ज्यादा बात करत है। हमारे बाबू यार डंडा ले खेल ले, नहीं तो हम जाबे ना करी आज स्कूल में, मूड बना ले एकदम पूरा। अरे यार, हमरे भैया जौन आटे कचर कचर ना देत हैं, जब तक बैग लेके निकर ना गए भाई, तब तक बरबराते रहे नहीं। कहत ही भाई बा? का? एक बात बताओ हमका, का काजू बादाम खाए सही सही दिमकवा तेज होत है? हाँ बस, तेज होत है। घंटा तेज होत है यार, कल से लेके आज तक हम 1 किलो खाए गए, दिमाग तो ना तेज भवा भाई, लेकिन जौन आटे पेट झरब शुरू हो गया। अच्छा, एक चीज हमरो ना समझ आवत बे। का? जौन सब कहत हन यार ना, मेहनत के दुई ठे रोटी का आवत है, का मतलब कि खाबे का कमाई के। हाँ। लेकिन यार सब्जी और चावले के यार टेंशन केहू ना ले। बात सही कहत हा यार। तो का मेहनत के सिर्फ रोटी न खात हन यार? नाही बे, हमरे भैया दिहाड़ी कइके आवत हैं, संझक जौन आटे एक कढ़ैया भात लइके और दाल लइके बैठत हैं, सलबला के खात हैं। तो यार सबके यार सब्जी और दाल और चावल के टेंशन होए के चाहिए ना रोटी के साथ साथ। और का यार, यार हमसे तोसी नीक जिंदगी जान ले हमरे भैया हरे का है। जानता है कम से कम जौन आटे उनका सबका स्कूल तो ना जाए के होत यार। हमार तो है यार, सबेरे 5 बजे उठाए देइहैं, और जब तक ना उठा रहबे तब तक कचर कचर वही मोड़े के जाए के लगाए रहिहैं, बढ़िया तैयार कइके भेज देइहैं। ऐसा लागत जैसे स्कूल ना, हम तो जेल में जात होई। अब का करबे भाई, चला जानता कुछ करे के है तो पढ़े चले इनको परे। हाँ, देखत है कितना जने पढ़ के बघार देहे हैं, हम तुहिन बाकी है। कहो, आज तुहिन दुई जने आया और सब? सर जी, पता ना। एक काम करा, लावा, आपे काम चेक करावा। सर। कमिंग। का हो? हाँ गुरुजी। तोका से का वही टाइम भा स्कूल आवे के? अब गुरुजी आए तो वही। अरे आए तो वहाँ, हम कहती करत का रहा जौन ना आया टाइम से आए। अरे गुरुजी, बारिश बहुत तेज होत रही। कहो। हाँ गुरुजी। हियाँ तो बारिश 7 ही बजे बंद होइ गए। नहीं, नहीं गुरुजी, हमरे हियाँ जौन है तो 9:30 बजे में बरसात आ गई। हाँ गुरुजी। हाँ। अच्छा, लेकिन कपड़ा उपड़ा तो नहीं भीजा? ना गुरुजी, घरे रहे ना, बहरवा निकले ना देत रहे भगवान। हाँ, तो कहा हमसे जौन जबरदस्ती है, उनका जाए में ना पाओ। हाँ, ठीक है, चल के बैठा, लेकिन टाइम से आवा करा, नहीं नाम काट दे, बता देते ही। ठीक है। कहू, देखे, सांपो मर गए, लाठी ना टूट। सही कहा था अभी। 2 घंटा घूमो बाबा, यहाँ जौन पढ़ी लीन जाता है। ओए! हाँ गुरुजी। अरे तोहका से कुछ कह रहे थे कि आओ ना, निबंध लिखे कह रहे हैं, कागज लेके आया ना? हाँ गुरुजी, लाई। हाँ, तो लाओ, दिखाओ। कहू तो लिखिए। ना लिखे बे। हम तो लिख के आई भाई। ला दिखाओ जल्दी। साले, है का एकदम, हैं? का बा गुरुजी, लिख के तो आए ही। ऐसे लिखा जात है, हैं? गाय बनाए दे है, एकरे अंदर निबंध लिख दे बाटे। ये लिखा जात है निबंध, ऐसे लिखा जात है गाय पे निबंध। अरे गुरुजी, आप कह रहे हैं कि गाय के ऊपर निबंध लिख के आवे का है, तो हम लिख के आए। अरे एकदम, अरे एकरे गाय के बारे में जौन है लिखे के रहा नहीं, दिमाग खराब आता। इतना लेट आऊ हम जौन आटे उल्टा सीधा एका बाँच के लेके आए बाटे। ये सब कहता हाँ कह के आए हैं। जिंदगी में पहली बार गुरुजी कामो कह के आए, वो सार गलत हो गया। वही तय करे। काहे गलत? काहे गलत हो जात? हैं? काहे गलत हो जात? तो का पढ़ाए है? क ख ग घ ङ। एकरे आगे, एकरे आगे कुछ ना पढ़ाए है? अरे बा ना, च छ ज झ झ वाला है। दे है का बे? चल बैठ। ओए, मांगुआ, इधर आओ। थोड़े और ताव में आने के लगा दे। ताव में आने के लगा दे। बाप है, निबंध लिख के ला। तो लिखना है भाई। अरे तो वो जब लिखने आओ तो पता नहीं। ना। तो काहे नहीं लिखा? गुरुजी कहिए का तो चली गए। हाँ, बस, चली गई तो कहिए पिछुआवे के थोड़ी रहा है। अरे, खड़े यार, तब नहीं बात लिखी। हाथ रोक, हाथ रोक, जल्दी रोक, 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 ये रोक। गलती करबे तो वैसे न पीटा जाबे, बता देते। चल के फटाफट लिखा। छोट छोट लड़कियों से पूछे गया गुजरा बाटे एकदम। मुंह उठाउबे, चला उधर। कभी हाँ? हम तो कहते ये गुरुजी कुछ ज्यादा अपने आप का लगावत हैं। तनिक का चार अक्षर पढ़ के मास्टर बन गया है, जब देखा तब सांटते रहते हैं हमका तो। सही कहा था अभी। हम तो कहते ना हो ना, कौनो दिन नहीं चौराहा पे रुका के ठोक देवा जाए। का बकवास हो गया यार? गुरुजी, निबंधवा लिखे का था? इनके लिखा जाता है। निबंधवा का था लिखे के? उहे गुरुजी, हम पूछत रहे, गइया कै गोड़ रहे, चार ठे कि दो ठे? अरे, दो गोड़ होता गाय का तो। ना गुरुजी, तीन ठे होते, एक बार हमारे गाँव में आया ना, टूट गया गोड़वा। ये का बताई, हम कहा कहीं कुछ लिखा, लिखा तो तुसे। गुरुजी। या हुजूर भाषा पढ़ाई आया है, ये बकवास ही करे। फटाफट काम करा, हम देखा था। गुरुजी, जौने गइया के बारे में लिखे का है, वो दूध देत रहे कि नहीं? ना, सारे कोरावट यह है। गुरुजी, चिलमिया दे। कलम, कलम, कलम। गुरुजी, कलम, कलम मतलब भुलाइ के घरे आए ना आए भाई। अच्छा, भुलाइ के? मतलब बगैर कलम के पढ़े चला है। अब गुरुजी, हमका लागत रहा ना, रतिया में कमवा पूरा करत रहे ना, तो वहीं रख के भुलाइ गए। लिख के जल्दी दे, अब फालतू पहुंचा ना, बता देता, इससे आही खत्म ना हो चाहिए। बच गए भाई। हियाँ आवा। 19 के पहाड़ा सुनावा। 19 को 19, 19 दूनी 38, 19 तिरिक 57, 19 चौक 76, 19 पचे 95, 19 छक्का 114, 19 सत्ते 133, 19 अट्ठे 152, 19 नौ 171, 19 दम 100। शाबाश, जा बैठा। अरे बेहुदा लोग, कुछ तो शर्म करा। छोट छोट लड़िका जौन आटे हियाँ सुना देत हा पहाड़ा, तोहका से कभी गिनती नहीं आवत है। हर साल फेल होत है, हर साल वही क्लास में आई जात। शशांक, इधर आओ, कविता सुनाओ। सूरज निकला, मिटा अंधेरा, देखो बच्चों हुआ सवेरा, आया मीठी हवा का फेरा, चिड़ियों ने छोड़ा बसेरा, जागो बच्चों अब मत सो, इतना सूरज। बहुत सही, वेरी गुड। जा बैठा। ये सब बेहुदा, शर्म नहीं आवत, ताका झांकी करत हैं। ई नहीं कि जौन आटे काम करी ढंग से। चलो। गुरुजी, के? हम तो ना। अरे तही ना आओ, दोनों मिला जाओ, एक काम कर, दोनों मिला जाओ। चल, पहाड़ा सुनाओ 19 के। 19 एकम 19। हाँ। 19 दूना दुई 19। दुई 19 का बा, हैं? दुई 19 का बा? तीन 19 ना लगाओ क्या? अरे, सर, ना होता है। अच्छा, तय सुनाओ। कौन वाला गुरुजी? अरे, 19 के, और कौन वाला? गुरुजी, दुई सुनाई, दुई का आवत है। दुई का होई सुनाई के? हैं? आवत ना है। हाँ, तो जौन आवत हो का ना है, जौन ना आवत हम ओका पूछत है ना। तो सुनाओ बे, लखत लखत का बा? तोको ना आता है अभी? तो सब होइ गया है एकदम बेकार। देख, पढ़े लिखे जिन कहा, ये घूमबे आराम से, ओकरे बाद छुट्टी होए, हियाँ से निकल लेबे। आ जाबे बढ़िया कतौ हियाँ हुआँ छुछुआबे, पढ़े लिखे जिन कहा। बिना गुरुजी पढ़े ना हमका दुई पहाड़ा आवत है। ऊंची आवाज में बात करबे, ऊंची आवाज में। दबा दे टेटुआ ही, जाला निपुर जाबे फिर। कैसे दबा देबे गुरुजी, कैसे दबा देबे? नहीं, मतलब हम सब ना बोलते, फायदा उठावत है। हैं? मास्टर से इस तरह तो बकतही करबे, आज के आज तोहार नाम काट दे। तू मास्टर ना, जल्लाद है, जल्लाद। नाम कटबा, नाम काटा। हाँ। हम कबो स्कूले ना हुए। बताओ तो, हाँ। जितना तुम आई मंजिल लगा के पढ़ी थी, उतने जो ना चूनी चढ़ा जाता। मास्टर है, इस इज्जत करते नहीं, बता मोटवा हमहू दबा दे। ये जान ले। अच्छा। इज्जत ना करते तो स्कूले का होगा थी, आई तो ना आई। चलो ठीक है, एक काम कर, बैग उठा, दोनों मिले निकल यहाँ से। हाँ। बैग उठा के निकल। बाहर निकलो ना मिल लिया तो उसे बताया। हम सब तो स्कूले निकलत है, अगर तू स्कूले निकलत ना तो गोड़ो हाथ हम सब किया। चल। जा, जा। अब भाई तोहरे गार्जियन के हम देखा संदेश पहुँचवाई थे। जा पहुँचाई दे गार्जियन के साथ। हाँ। बेहुदा, हाँ। देखत हा कैसे हम टेरात हा, पढ़े लिखे के नाही, आवत जात नाही बाटे। चला ठीक है, एक काम करा, लंच होइ गया, जा तुसे जौना नाश्ता पानी कइ ले।